अच्छा हे, सलीम भैया के सथवा आवा गए और राही भर यक्को जबान नाई हमरे लोग का कुछ कहे, कुछ नाई कहे हमरे लोग का। अब झिनकुआ के बप्पा के सथवा अगर आवा गए होत तो राही भर हमसे तो लड़बे करतै, सथवा दखिनहो ललका का नाई छोड़तै। हाँ जीजी, जब तबकी तुलसियान के यहाँ सड़िया लेवे आवा गए रहा, तब बहुत बोले रहे हमरे लोग का, नहीं जीजी? अरे हम तो जानी यह मेर बोले रहे, अब बदा नाई होई फिर बस्ती जिला में जाए का। लेकिन हाँ, सलीम भैया आए तो एक दाई और लइ आए हमरे लोग का बस्ती जिला। और हम तो सलीम भाईजान पहली बाजी आ है बस्ती। इनके लोग तो एक बाजी आए रही झिनकुआ के बप्पा के साथे साड़ी लेवे, तो हम बम्बई मा रहन। लेकिन भैया हमहू के लिखा रहा कि बस्ती जिला देख लिहो। हमहू दूसरा मर्तबा आया है बस्ती जिला में। इन्हीं फातिमा के साथे आए रहन, इन्हीं लइके आए रही, इनके अप्पी यहीं हई। अरे यहीं अपिया हमार ही, लेकिन घरे नाई चला जाई, नाई तो रोक लीहैं, फंसी जावा जाई। और जो कहूँ देख लीहैं, मान लिया आए हुए मार्केट मार्केट, तब तो फंसी जावा जाई, करियरे लइ जइहैं घरे, बिना लइ जाए मनिहैं नाई। चुप्पे से घूम घाम के निकल चलो घरे। हाँ, जाने ना पावे, नाई घरा लइके चलिहैं तो फंसी जावा जाई, सही बात है। अपन घूम टहर के निकल चलो। हे सलीम भैया, अरे हमरे लोग का साथ ना छोड़े कहूँ, नाई हेराई जाबे, नाई पहुँच पाइब घर तक भैया। अरे आप लोग घबरावा ना जा, फातिमा कई बार आई अपने अप्पी के घरे बस्ती जिला में, अब घबराए वाली बात नाई है, ये तो हर जगह जानत होइहैं। अरे ऐसन कहत है कि ये तो कई जगह जानत होइहैं, जान पड़त है पूरा बस्ती हम घूमे है। अरे अब निकाह होए से पहले आवत रहन, अब निकाह होए के तो अब कहाँ इतना पहुँच पाइत है। आवत रहन लेकिन ये पक्के पक्के से घर बस इतना है, और नाई कहूँ पूरा बस्ती थोड़ो थोड़ो ना घूमे है। हे भैया सलीम, कहि देउ परसवा में से बुरकवा निकारि के ऊपरा से ओढ़ लिया फातिमा, नाहीं तो इनके केउ चीन्हि जइहैं अप्पी यहाँ का। अरे तो वे आपन चेहरा ढाँक लीहैं और हम आपन चेहरा कैसे ढाँकब, हम्मे तो पहचान लीहैं सब। अरे तो चेहरवा ढाँक लो फातिमा, नाहीं केहू मिली तो काउ कही, ऐसे खुला मूड़ नाहीं चाही बार। अरे कौनो टेंशन नाहीं है, हम अपने हिंदुस्तान में तो जितना आजादी है, चाहे ढाँको चेहरा चाहे ऐसे रहो। हे सलीम भैया, डटते नाई फातिमा का चेहरा ढाँके करती? नाही भौजाई लोग, आजादी देक चाही, जैसन पसंद रहे तैसन करे। अरे मौके मौके के बात है, ढाँक लेती, ऐसन बात नाई है। अब नाई मूड में है ढाँके का तो रहे दियो। अल्लाह ताला के रहम से शौहर बड़ा नीक पा है। हमरे झिनकुआ के बप्पा से तो दुनिया के मर्द नीक हैं। अरे नाही भौजाई, तुहें बहुत मुहात हैं, तोहरे मन का हेडेक हुए। आड़े आड़े तहार बहुत बड़ाई करत हैं, तोहरे मुँह नाई करत हैं। अरे अब ऐसा प्लान बनत रही कि चलक है मार्केट में। काव काव लेक है आप लोग का बताए दो पहले, वही हिसाब से चला जा मार्केट में वही तरफ। हम तो बारे में लगावे वाला किलचिर लेबै, हम यह भवैया के बरवा उखारे वाला चिमिटिया लेब। हम तो बहिनी है बिंदिया लेबै, जौन बिंदिया जौन सैजिया लगाइत है, ई गौवा में कुल बेचे आवत है तो लसवा नाई रहत है, निकल जात है तनिक घरी में। उहे लेबै, असिलका बिंदिया लेबै, असिलका, और नकलिका कुल गौवा में बेचत है। चलो हम तो वही मूड बनी काव काव लेब, जौन जौन देखब अच्छा लागी लेबै, लेकिन हमहू का इहे कुल चाही सिंगार का सामान। तो आप लोग का मेकअप का सामान लेक है, एक जनी प्लकर लीहैं, एक जनी क्लचर लीहैं, और आप बिंदी लेबू, और आप कहत ही वहीं चल के लेब, जौन जौन अच्छा लागी है कुल लेबू। तो आप लोग कॉस्मेटिक सामान लेबू तो रवि वाले के यहाँ चलो। तो ई जेका कहत हियो कि रवि वाले के यहाँ चलो, वो ठगिया वगिया तो नहीं? अच्छा, इनका नौवा सहज है, इनका नौवा लई लिहन, देखो लई लेत बाटी रवि, रवि, रवि। और कान का तुलसियान ऊँट का सागर के यहाँ लई गए रहे, उनका नौवे टेढ़ बेढ़ रहा, लई नहीं पावत रहन, बड़ा बड़ा नाव है, इतना महा महा नाव धरावा रहा। हमरे तो मने मन में डर है, कहूँ फातिमा का दीदी जीजा न भेटाई जाए बजरिया में, और लिहे जइहें घरे तो राम दे बड़ा दियर होई जाई। अरे तो इतनी बड़ी बड़ी आँखी है, दुबली पतली छरहर बदन का हीरोइन यस हई, और अब्बे लुकाई जइहें वहीं में। अरे ऐसन बात नाई है। हाँ, हमहू के लागत है, बात कुछ ऐसा है। हे भैया सलीम, देर ना करो, फातिमा का जब केउ मिली तो हमरे लोग आड़े लुकवाई लेबे, केउ नाई जान पाई ना भैया। अरे सलीम भैया, फातिमा के अप्पी इहाँ नाई लइ जात कि खर्चा में पड़ जाब। अरे हाँ, अबहीं सऊदिया से जल्दी यहाँ है, जेबिया खाली होइ जाई। अरे भौजाई लोग, आप लोग मजाक करत ही, ऐसन बात नाई है। यह है कि रोक लीहैं तो आप लोग के लिए दिक्कत होइ जाई ना, ई हम सोचित है। नहीं भैया, अपने दिल मा कौनो मलाल ना लिहो, हमरे लोग नाई ऐसा है, जैसे तू हो वैसा है भैया। लेकिन अब यह है कि फंस तो जाबे करा जाई, जब रात रोक लीहैं तो फिर घरे बड़ा काज होई बाबू। अच्छा जीजी चलो, छोट के दिन होत है, देर होई। ये फातिमा, ई जौने मनैया का नौवा लिहे है टिकुलिया बिंदिया जहाँ खरीदब, वो ठगिहैं तो नाई, ठगहार तो नाई है, बहुत ठगत ओगत तो नाई है? हाँ, पहिले बताई दो, पैसा वैसा हमरे लोग छोड़ाई तो छोड़िहैं कि नाई? हाँ, तब की सड़िया कहाँ लिहा गए रहा, एको रुपया नाई छोड़त रहे तो भाग गवा, अपने जिलम लिहा गए। अरे बड़हन बड़हन कॉस्मेटिक शॉप है, वहाँ जौन एक दाम बोलिहैं, समझी, एक प्राइस रही, उहे लिया खाए। हे भैया लोग, लागत है फिर आके पछताए के परी, नाई जानत रहन कि टिकुलियो बिंदी सियानूर महंग है यहाँ। अरे भौजाई, उ ठेलवा वाला थोरो ना हुए। आ चला, जब आयु तो टहरी लियो, का करे खा, मना होई लिया जाई, मना होई नाई लिया जाई। ओ हे रवि वाले, हमरे लोग परस लइके नाई आ है, हमरे लोग का परस सलीम भैया के मेहरारू लइ लिहे ही, गई एटीएम मा रुपया निकारे अपने शौहर के सथवा। हे रवि वाले, अभी उधारे देखाओ, जब परसवा आ जाई तो तुहर रुपयवा दियब ना। अरे क्या रवि वाले, रवि वाले आप लोग लगाए रखी हैं, मैं लड़की हूँ, मैं रवि नहीं हूँ। हे रवि वाले बहिनी, नीक नीक सामान देखायो, ज्यादा ठगे वगे ना। और यहाँ तो एको सांप नाई देखात है, तू कहत हूँ मैं सब काम करीत है। हे बिटिहनी, तू बकवास ढेर करत हियो, सामान नाई देखावत हियो। अब्बे आ जाइए सलीम भैया, कहे रहे जब तक लौटी तब तक सामान वामान लइके तोहरे लोग तैयार रहो। ये सलीम सलीम कौन है भाई? सब लोगों के जबान पे सलीम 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 है। काहे हो, सऊदी अरब कमात है तुसे ढेर? तब का, सलीम भैया के मेहरारू अब्बे अइहैं ना, तो तू ताब नाई पइबू, एतना सामान वे खरीदी हैं। और तुमसे सुंदर ही, दूबर पातर छरहर बदन, कहीं बड़ी बड़ी आँखी है, जानियो। अरे, मुझसे सुंदर तो दुनिया में बहुत लोग हैं, ऐसा क्यों कह रही हैं? हे ललका जीजी, तनिक तनिक इनके मुँहा है जैसे झिनकुआ का मेहररुआ अपने गउँवा। अरे, दुनिया में हमशक्ल की कमी नहीं है, हमशक्ल पता नहीं कितने हैं, समझी? पूरा दुनिया देखी हो क्या? यही सलीम भैया के बेगम के बहिन बिहाल ही बस्ती मा, जानियो। वो छोटइये पे यही आर्किट मार्किट करे आवत रही, यही नाते में नहीं बताई है कि रवि वाले किहाँ लियाओ। केथु के दुकान हुआ ई रवि वाले? फिर रवि वाले कहीं आप, ये कॉस्मेटिक शॉप है। का कॉस्मेटिक काट? अरे, मेकअप का सामान मिलता है। का कही, फिर से कहा, चेचक का सामान? अरे वह टिकली, बिंदी, सेनुर, लाली, लिपस्टिक, नहीं रवि वाले? ऐसा है, फटाक फटाक बोल दो क्या क्या लेना है, मैं जल्दी से दिखा दूँ। लेकिन पहले सब लोग बता दो क्या क्या देखना है, उसके बाद यहाँ से जाओ, मेरा सर दर्द होने लगा। लाओ पहिले हम आगे खड़ी है, हमें देखाओ, हमें चाही किलचर। क्या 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 चाहिए, फिर से बोलो? किलचर हो, किलचर हो, किलचर हो, लियो तीन दाई कहन। ये किलचर क्या होता है? अरे कांटवा हो, कांटवा जौन बरवा में लगाई जात है, कांटा। अरे किलचर उहे जौन बरवा में लगाई लियो, बरवा चपिक लिया था कसी का है। अरे इतना मनई समझाए नाई समझत हो, हेलो समझाए थे, जौने का लम्बा लम्बा महा महा एक एक अंगुर के दतवा हुअत है, और ऐसे पकड़ के दबाओ तो मुँह बाई दियत है के करहायस, और वहीं बरवा भरी दो, बस बरवा पकड़ के जकड़ी लियत है, कसी लियत है, महा महा दतवा हुअत है। हद है भैया, क्लचर बोल रही हो, तब क्लचर को किलचर किलचर कर रही हैं, तो मैं सोची कोई नया कॉस्मेटिक चीज आ गया जो मैं ही नहीं जान रही हूँ। अब जानी जब इतना मनई समझावा गए। ई बताओ किलचरवा कितने के दियबू? पहिले दाम बताइ दियो तब देखाओ, नाई बाद में भुनभुनाबू, कहबू कि देख लिही और लिही नाई। अरे 18 रुपए से स्टार्टिंग है, ठीक है, 250 का, 50 रुपए का, 150 का, जितने का लो, 100 रुपए का भी मिल जाएगा। अरे हो, देखो कितना ठगत ही, जौन 5 रुपए का 18 रुपए के दियत ही, जौन 50 रुपए का 100 रुपए, जौन 100 रुपए का 250 का। बाप रे बाप, कुल के दमवा चढ़ावल है, बड़ा महंग है यह किलचर फिलचर। अरे ललका जीजी, जवन अपने यहाँ 5 रुपया मिलत ओका 18 रुपया हो, और कुल के दमवा बढ़ाए बा, जौन 50 रुपया कुछ 100, जौन 100 के 250। अरे यह मुड़वा में लगावे वाला बड़ा महंग दियत है, अब जानिए ना इतना महंग दियत है यार। अरे कुल ठेलवा वाला बजरिया जरिया मेलवा वाला मिलल नाई जात है हमरे सब गउँवा में बेचे आवत है, सेम उहे चीजिया हुआ है, कौनो फर्क नाई है, खाली दमवा चढ़ाए बढ़ाए बाटे यहाँ। क्या नाम है तुम्हारा? तुम क्लचर लेने के लिए कह रही थी तो क्या सलाह कर रही हो उनसे? लेना हो तो दिखाऊं? हमार नाव जान के का करबू? तोहरे घर शहर मियर नाव नाई धरावा है रवि वाले, हमार नाव दखिनहा है, लेकिन हम लियब उब नाई। और थोड़े दाम कम करबू तो लियब, जानी बड़ा महंग तू दियत बाटी, बहुत ठगत ही, इतना महंग कहूँ बिकात है, बड़ा दाम ज्यादा लगा के बैठी है। अच्छा ये कहत ही हम नाई लेबे, महंग दियत ही तो हम्मे दियो, हम जौन मांगी। हाँ बोलो, क्या लोगी तुम? हऊ। क्या? हऊ। क्या क्या क्या? फिर से बोलो। कही तो है हऊ। बाप रे बाप, ये हऊ कौन सा प्रोडक्ट नया आ गया भाई? ये तो मेरे शॉप पे भी नहीं है, लगता है गूगल पर सर्च करना पड़ेगा। अरे रुक जाओ, भली भे नौवा भुलाई गए है, और नाई कोनो बात है, नौवा भुलाई गए है, तब तू जब हरदम क्या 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 करके पूछा करे थी तो हऊ हऊ करीत बाटी। रुकी रहो तब तो सोच के बताई थे काव। ए, काव नाव रहा, काव नाव रहा, काव नाव रहा, अरे भुलाई गए, रुकी हो बहिनी, भुलान है हो। अरे अरे पिलकर, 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 जौने से भवैया के बरवा उखाड़ जात है। देखी हुआँ से होई गए, लेकिन जब तू दउए नाई दियत रही तो कहाँ से बोलती बेचारो? हाँ, पूछा करत ही क्या, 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 क्या कही के। क्या करेंगी भौंह का बाल सेट करके? हमको तो डर लग रहा है कि अगर तुमको हम दे दें तो तुम अपना पूरा भौंहिए सफा चट्ट कर दोगी। इनके नउआ जान गए, हमार नाई जान पावत रही। अरे तो ये स्पष्ट कह दी कि भौंहिया उखाड़े वाला, तो हम समझ गए। ये प्लकर मांग रही हैं, भौंह सेट करेंगी। काहे ना सेट करी हो, तू सेट करे हयू। हमरे गाँव में एक जने देवर लाग है, सुखे भैया, उनके बियाह है खरवास बाद जानी, उनका मेहरारू आ जाई नीक नबेली और ब्यूटी पार्लर वार्लर में भौंह सेट कराई के, तो हमरे लोग ना कराई, अपने घर ही कराई लेबा, ऐसे उखाड़ लेब सिसवा देखी देखी। अरे देखना, ये सब करने मत जाना, वरना तुम बारात विदा करने लायक नहीं रहोगी, भौंह ही नहीं बचेगा तुम्हारे, समझी? काहे हो, जेकरे पैसा ना हुए इतना ब्यूटी पार्लर में जाए भरक तो? अपना ब्यूटी पार्लर से सजे ही तो सबका वैसे जानत ही। अरे, आप लोगों की बात से तो लगता है कि पता नहीं किस जन्म के हम आप लोगों के दुश्मन हैं कि ऐसा बोल रही हैं। प्यार से क्यों नहीं बोल रही हैं? हाँ, तुसे प्यार से बोली कि जाने तू जानो बउरही आही। हाँ, ठग लियो नहीं, ठग लेबू जो प्यार से बोलब। हमरे लोग बाजारी वाजारी में जाई थे ना, तो प्यार से केहू से नाई बोलीत, नाई तो ठग ली है कुल मिला। हे, देखइबू कि नाई हो, जल्दी देखाओ, सलीम भैया आवत होइहैं। हाँ, आपको क्या चाहिए? अरे क्या का? अरे जूड़ा वाली। काहे जूड़ा वाली कहत हो? हम तो तुहे नाई कहन जुल्फिया बार कटाई हो, चश्महिया नाई कहन चश्मा लगाई हो, तू हमें जुड़हिया कहत हो नहीं? जूड़ा वाली भल तू ना धराव लियो के एक ठू। अरे क्या चाहिए मोहतरमा, बताओ, मेरा लंच का टाइम हो गया, हम जाएं खाना खाएं। बिंदी तो, बिंदी दिखाओ दुई पत्ता। पूरा पैक हम लोग दिखाते हैं, उसी में से जो पसंद आए ले लो, दो पत्ता स्पेशली नहीं निकालेंगे। और आपको क्या चाहिए काली साड़ी वाली? हम्मे उहे जौन लिपस्टिक लगाई हू, उहे मेर लिपस्टिक दिखाओ, बाकी हमें कुछ नहीं चाहिए, हम बम्बई से अपना भरेक सामान ला हई। अरे ये जो मैं लिपस्टिक लगाई हूँ ना, दिखाने से पहले बता दे रही हूँ इसकी प्राइस, 800 रुपए का एक लिपस्टिक पड़ेगा। हो बजर पराई जाए, अरे 800 रुपया के एक लिपस्टिक, इतने में तो पाई जइहा आठ ठू है। अरे ना लिहो दखिना जेठानी, ना लिहो, चलो बजरिया में खरीदवा दे भली भाई, 50-50 रुपए के मिला ला और 100-100 रुपए के जानियो, 50-50 रुपए वाले लिपस्टिकिया के 800 रुपया बतावत ही, बहुत ठगत बा बिटियावा। अरे कुछ कम कइ दियो, दइ दियो, जौने रंगा के लिपस्टिकिया तू लगाए ही उहे रंगा दिहो। कह रहे हैं कंपनी का है, 1 रुपया नहीं कम होगा, मन करे लो, मन करे ना लो। अब बस्ती में कुल कंपनिये के तो रहत है, यहाँ के बिटियन से जे बियाह कैली, जहाँ जइहें तहाँ कंपनिये के सामान खरीदिहें। बहुत कॉमेडी लोग आ गए हैं भाई। अरे हे ललका, अब बोलो जीजी जल्दी, हमार गटइया बा टूट जाई, इतना टेढ़ करे आई। अरे भली बा, हम्मे तो लागत बा ना हो कि सलीम भैया जानबूझ के दियर कई के आई हैं। वही एटीएमवा में जानबूझ के अपने बेगम का लइके दियर करत हैं कि इनके लोग कुल चीज खरीद वरीद ले तब पहुँची। सोचत है कि हमार बेइज्जती होए लागी, इनके लोग जो दाम वाम छोड़ई हैं, वो जानबूझ के ऐसे दियर करत बाटा है। और हमरे लोग का परसो लई लिहे हैं, दोनों परानी दे दियल गरहा के लिहे रहो, और इनसे जो कुछ खरीदबो करी तो पैसो नाई दियवे लायक है। अरे हमारे जिज्जी, ऐसे कुछ नाई लियावे लायक है, बहुत ठगती बा, बहुत ठगती, बहुत ठगती, अनकूत ठगती बिटियावा, कुछ नाई लियावे लायक है। अरे जिज्जी, काव कही, बहुत ठगती बा, कैसे का होई? ऐसा है ना कि मैं जा रही हूँ लंच करने, बहुत हो गया तुम लोगों का ड्रामा, यहाँ से फुटो। देख रहे हैं तब से पता नहीं क्या, पता नहीं क्या गला टेढ़ा कर करके, कर करके सलाह करे जा रही हैं, लग रहा है जैसे 1 करोड़ लेकर आई हैं मार्केट करने कि कोई लूट लेगा इन लोगों को। हे दखिनहा, इज्जत पानी उतार के गए बिटियावा, काव गटई टेढ़ करे हो, अब सोच करो गए बिटियावा। हे जिज्जी, ये सलीम भैया से काव कहा जाई हमरे लोग? यह कहिहैं कि इनके लोग का ना लेना रहा ना देना, झूठा साथे चली आई। अरे तो कौनो अपने मन से आवा गा है, सऊदिया से आए तो मारे खुशी कहिन चलो भौजाई लोग का टहराए लाई गाँव गढ़ी खुआए, तो लाइन है तो आवा गा है। हे बड़की जिज्जी, कह दिया जाए कि लिहन तो लेकिन पसंद ना आई आए। हाँ, ऐसा कैसे कह दिया बुआ कि लिहन तो लेकिन पसंद ना आई आए? या तू बौराहा सन कहा, सन गयू का? लयू लेबू पसंदो ना आई आए, का तू बोलत ही होश चेत में यू कि नाई? अरे हो देखो, मारे वचवा कुछ सूझत नाई है, कही थे लिहन तो लेकिन पसंद नाई आए। ई नाई मने ई कह दिया जाई कि नाई पसंद आए, नाई लिहन। अब बहिनी बस्ती जिलम बाजार करे आवे तो 50,000 रुपया पहिले धइले तब आवे, नाई ना आवे। हे जीजी, चलो नाई बिटियावा आवत ही होई, खनवा खाई का, अब कही अभी नाई गयू। आ चलो बहिनी, बड़ा बढ़िया है, झिनकुआ के बप्पा नाई आहे, नाई करनी बनौता हमरा, तोहरो लोग के साथ में इज्जत उतरता हुआ है। अब सलीमो भाईजान नाई अभी देखाई परे, हमें लागत है एटीएम में भीड़ है। आ होई सकत है बस्ती के एटीएम में भीड़ हुए। दादा, ई के हुआ जुल्फी निकारिया? अरे वो पोस्टर हुआ है, वहीं खड़ी रही, वड़वा पोस्टर है। यह कुल टिकुली बिंदी सेनुर के दुकानी पर पोस्टर शहर में लगाए रहला, ऐसे बम्बइयों में। अरे तो तू बम्बई देख का आयु ना, अभी हम नवा चीज देखेन। कही कौन मेहरारू बैठी रही, सुन ली कुल बतिया। हे बड़की जीजी, कमेंट करे वालन का नाव लई लियो, कहे रहे। हे हाँ हो, बहरवा निकरे वाली रहन, देखो दखिनहा के होस रहा होसवाई दिही। तो कमेंट लेवे वाले भैया लोग, जानत हो कि वीडियो जैसे पहुँचे और जेकर पहिला, दूसरा, तीसरा, चौथा, पाँचवा कमेंट आई, तेही का नाव लई जाई जे सबसे पहिले कमेंट करी। तो रुबीना खान बहिनी ही, ज्योति कुशवाहा बहिनी ही, दाऊद खान भैया हैं, महजबीन खान गोरखपुर से ही। देखो ये कितना, महजबीन खान तो बताई कि गोरखपुर से ही, बाकी केउ ई नाहीं बतावत कि कौने जिला से है। और वही जिला का कई जने नाव रहत है, कैसे बाऊ? अब्बा एक जने का नाव ली तो वही नौवा का कई जने रहत है, कैसे जान पैबो कि कमेंटो में हमार नाव लिही? जिलो का नाव बोल दियल करो। हाँ, नीलम सिंह हैं, अजमत अली हैं, और गोलू गोलू, दुई दाई लिखे हैं गोलू गोलू, आपन नाम लिखे हैं, नाइस। देख गोलुआ, तोर नाम बोल दिहन बाबू। अरे हे दखिनहा, ई गोलुआ गोलुआ का करत ही हो? के जाने बड़ा हुआ तो? और स्वीटी बहिनी ही, स्वीटी बहिनी जैसे नौवा है वैसे डीपीओ लगाए ही, बहुत सुंदर देखात ही डीपिया में। और जेबा खान अप्पी हैं नेपाल से। नेपाल से, नेपाल से कमेंट आइ गो हो तने दूर से। देखो भैया लोग, हम नई नई आ है बम्बई से अबहीं, और दखिनहा के जेठानी हुई, और दखिनहा बगलिया हमरे खड़ी ही, मूड़े पर अचरा ओढ़े, साड़ी ओढ़े, देवरानी हुआ हमार। का करें, जेठऊ हरदम घरा रहा ला, समनवे तो मुड़वे पोढ़े रहेली। और हम्मे इनके लोग दाव नाई देती कि हमहू सबका चीन्ह चिन्हाई ली, हमहू का आप लोग चीन्ही जाओ, दखिनहा के जेठानी हुई। और दुई चार जने के नाव हमहू बोले के नाई दाव देत बाटी सब जनी कि हमहू केहू के चीन्ही जानी, और रोज बिडौआ में अइबे करी थे। अच्छा बोल दियो अब की तू। रोशनी प्रजापति हैं, बस्ती तुलसियान में इनके केहू काम करत है। भैया तुलसियान वाला बिडौआ तुलसियान मालिक का दिखाई दिहो, और जितना उनके यहाँ काम करत है वर्कर, सबके मोबाइलिया पर सेंड कई दिहो भैया, शेयर कई दिहो। और अभय चौहान भैया हैं, उनके घर के बहिनी हैं अर्चना देवी, गुड नाइट लिखे रही। और एक बात है, जे नाम के आगे जिला लिखी तेकर नाम बोल मिली, काहे से कि जिला के नाम नाई लिखते तो गड़बड़ाई जावा जात है कि कौने जिला के हुआ, जान नाई पावा जात। ऐसा ना करो, जिलो के नौवा निचवा लिख दिया करो भैया लोग, बहिनी लोग। यास्मीन, दीपाली त्रिपाठी, सालू शेख, अक्षरा पांडे, हमें तो लागत है बाबू हम भुलाई के दोहरा के नौवा तोहरे लोग के बोली थे। अरे आप लोग का, आप लोग का। और चली थे भैया बहिनी लोग, जे बस्ती का हुए, वीडियो दूर दूर तक हर जिलवे में, 75 जिलवा में शेयर कई दिहो। अब लास्ट है, अब बस्ती में नाई आईब। हाँ बाबू, हमहू नाई आईब भैया, वीडियो शेयर कई दिहो।